ए बड़की दुलहिन, बड़का। का मम्मी? अरे घरे में अंदर समाचार का हाल चाल बा? खाना वाना भोजन ओजन बनत आ? हाल खबर ठीक है बा, छोटका आए हैं, ठीक त है बा हाल खबर। ठीक बा? हाँ। के बनवाता? खाना कहाँ बनत मम्मी? तब जा बनाई ले। हम खाना ना बनउबे। काहे? छोटका आए हैं, छोटका खाना बने हैं, बहुत खाना बनवा खिया, अब हम खाना ना बनउबे। खाना ना बनाबू? नहीं। अब छोटकी थोड़ी न खाना बनाए। वो बड़ है, अब हम बड़ है, हम खाना इतना दिन बनवा है, वो आई है ना, पर वो खाना बनवा है, हम खाना ना बनउबे। जाए के अपन दाँज रेसा मत करे, जाए के खाना बनवा। अब छोटकी आई बा, नाई नोसर बा, थोड़ो खाना हम बनाऊ। हाँ? ई का करत हऊ अम्मा? का करत है, छोटकी के साड़ी रवा चौपत्तत है, है ना? चौपका चौपत चौपत धई दे। अरे राम रे, हमारा कबहू चौपत्ते रहू? अरे का तोहार हथवा टूट गवा बा है? अरे राम रे, त का छोटकी का हथवा टूट गवा बा का? कहा इस पछरतू नाही? छोटकी के हथवा काहे, छोटकी के हाथ हमारे टूट जाए? त हमार नाई कबहू चौपत रहू? बियाहे गौने आए रहू, नाई नोसर है, ना चौपत देहे रहू। त तू जानत है? डारा कपड़ा नाई धोई पराई रहे। तू त चाहे रहू। के टुटका मटाई काई दे। तू अंदर रहू, जनता ही नाई रहू, रोज तोहरा नाई नोसर, तोहरा चौपत चौपत धरत रहे। ओके हम अपना दुलारी थ, अपने छोटकी पतोह के, हमार रानी है, समझू, रानी। हमार पतोह रानी है, रानी। इतना सुंदर के हमार पतोह बा, ओकर ओढ़ना कपड़ा सब उतारित, चौपतित और कचारत, रोज घामे नाइत है और रोज सोड़ियाइत है। तोहे का पता, तू अपन इतना सेवा करी। हाँ, इहे करबे करबू, तू पतोहू के जौन बा गाड़े धोबू, इहे करबू। तोहार थोड़ा किया है। हमार तो ना करे रहो, ना हमार धोए रहू कबहू तू गाड़े। देखू थैयन महतो के अंदर रहू, कैसे नाई करे रहे। हम तो लैट्रिन जात रहे, कबहू धोए रहू? तो दाँज के मारी मरे लगे, मतलब अब दोनों देवरान जेठान बता करत है छोटकी के, तो दाँज लगत तोहरे इतना तेज से। तो लगे न दाँज। ठीक बा, तो इहे करत हऊ, हम साझे में न रहबे। साझे में न रहबू? नहीं। काहे साझे में न रहबू? अब से के हमर न चली, ये ऐसे ही करबू, एक खिनी कोलार के खियाबू, हम चली खटी बनाई खियाई, तो होई चुका बा है। और तू ओकर धोती चौपत के दे, और वो सोई रही ठाठ दे महारानी के दैया। हमका नौकरानी है का यहाँ के, हमें नौकर बने है का? चली हम खाना बनाई, सबके गाँड़ धोई। तोहार सब भैया न चले, ते अपन अलगौजी बिलगौजी कई ले जा, हम एक्कौ नहीं जाना। हाँ, हम अलगे रहबे त अलग रहबे, हम साझे में न रहबे, कह के हम जात हई। तो करे हम कहाँ जाबे भैया, तो हो गई गरमाई बड़की हमार। मम्मी हो। का? दीदी देखा कैसन कथिन अलगे खाना बनावत हैं। अलगे खाना बनवत हैं? हाँ, हम गए, हमका चली खाना बनवाई ली, तो हमके डांट के हटाई दीन, कहीं हट जा, कहीं जा अपन तू बनवा, हम अपने घरे बनवत है खाना। यह दुलहिन साड़ी तोहार उतार के डारा पर से चौपत्तत रही, यह देखते है तो जर बुताने। यही सड़िया के मारे? हाँ, सड़िया के मारे कहत हन कुत्ता ओके मानत हूँ, हमें नहीं मानत हूँ। और यही के मारे जर बुताने भगिन छन छनाती कहत हन खमल के खाए बना। बताओ। तो बारे हैं। रच्ची रच्ची बात पे तब से अलगौजी होई गवा। हाँ, अलगे बारे हैं ना। अपने बिटिया से बनवाए हैं आगे। अपना का करत हैं? अपनो बैठी रहनु, अपने बिटिया से बनवावत रहनी। आटा पिसान बा कि नहीं? बा है। ओनहु सरसों बनवत हन, तेल पेरावे ना। सरसों बनवत हन? माना बलगौजी गई ना, अपन अपने मने सब करत हैं। हाँ, अपन अलगे से कथिन नंगती से तेल पेरोगे, तेल नहीं बा है। जा तुहू देखे, आटा न होए तो चक्की में लगाए दे, पिसाई जाए, और तेल थोड़ के बनल सरसों। ठीक बा है। बनल ले जा। अब देखा हमसे डोलात बा नहीं, आपन आपन ले जा, जब पेरवा तोरवा जा, जा। ठीक बा, तब जाई? हाँ, जा देखा ले जाई, साड़ी ले जा। दा। ले साड़ी धई दा, अब जौन ना हो तोरे गिरस्ती अंदर घर में देखा, वो अपन बा कि नाही, काल अलगावत है ना, अपन लहावा। एहन के देखा पहिले, अपने मन ऐसे हन अलगावजी बिलगावजी बड़की फान ले, अब छोटकी का करे, उहू करे परे। चला ठीक बा, करे। चला, अब सरसों तो बनाई बनाई ले है, एक बोरिया पेराई लेत है 50 किलो ले। अब जय किलो होए ले चलत है चक्की पे चोलवाओ तो पता चले, और 4-6 महीना के जवन भाई हम अमर हो जाबे। देखत नाहीं हन बुढ़िया ने, एक बोरिया पेराई लेत है, कह देबे हम का जाने सरसों फरसों। जात है चक्की पर, जाई हम तेल गैलन ले ले है और सरसों ले ले है, जात है पेराई के लेके आवे, अपन ही देखत जाए। हो देखा, दीदी एक बोरा सरसों लग जात हईन। अइसन लगत कि देखत नाहीं, वो चोराइ के लेके चल दीन है। चलती मैं मम्मी से बताऊँ ना, लइ चलिन एक बोरा। चला तू पेराए रहा एक बोरा इकट्ठा ही। हम रोज तीसरे दिन पेरा गई, रोज पूड़ी बना बना छान छान खाबई और रोज तेल अपन चुराए के रख देबई, दूसरे तीसरे दिन फिर पेराऊ, 2-3 दिन बीते फिर पेराऊ अपन। चलिए इतना पेराई ले पहले आज। एक बोरा लइके चल दिहिन है। जाती पेराई का अब। चला भइया, सरसों पेराई के आई गे, बुढ़िया तब आगे परिन नाही हमरे। तेल ते पेराई के आई गे, हम तो दीदी एक बोरा पेराए हैं, सोचिन के देखत ना, चलती मम्मी बताऊ ना, चलती मिलब बहन से। मम्मी। का? तेल तो पेराई के आई गए। गए रहे का पेरावे? हाँ, मैं तो नहीं पेरावा, छोटका डिब्बा लइ गए रहे। हाँ। दीदी तो 50 किलो लइ गए, 50 किलो के बोरवे लइ गए रहे। बोरवे लइ गए रहे? हाँ, सोचिन के देखना, लप्पा से लइके भागी ना, अब हम तो देखत रहे पीछे से। अब पूछा देखा, सही बोलत ही कि झूठ बोलत ही? ए, ऐसा ना बहिनी, एता अलगे होई त हमार सोर साखा धोइ देही। हाँ, ये बताओ, 50 किलो सरसों बताओ पेराइ लिही। उछड़ के लइ हाँ, पूछ नाहीं सकिन कि बड़ सियान के बा, के नाहीं, का बोलत है कि बूढ़ा घरे में हइन, हम पूछ ले मम्मी से। सुनत रहे ना कथी, हाँ? बुढ़िया बा नहीं, लइ जाई पेराइ के लइके आई। कहत रहे, बुढ़िया बा नहीं, लइ जाई पेरा के लइके आई। हाँ। ऐसा ही अटवा दुलहिन मनई कहत हैं। हाँ। समनवा मम्मी, मम्मी, अटवा बुढ़िया, बुढ़िया। सोचिन के बा ही नहीं, पेरा के लइ चल दे। चला, जौन पेराए हो दुलहिन, लइ चला बनवा खा। चला, अब हम मिलब ना, बंटवारा में हमके ज्यादा चाहे। चला, करू तब, तब पेराए के लइ आई हो। ठीक बा, तब जाती घरे में। चला, लइ चला। सुगौआ रंग साड़ी राजा पहिरब जरूर हो, सुगौआ रंग साड़ी राजा। दुलहिन, बड़ा मोबाइल ओबाइल चलावत हऊ। हाँ मम्मी, देखत रहे मोबाइल। एके बात सुना है। पूछा, का बात पूछबू? जब तू अलगाई गऊ, हाँ, अलगान त हई। जब हमसे नाही पूछू मतू, त हमरे बिना जेजी कैसन सुनता है? छोटकी हमार बतावत है, तू एक बोरिया सरसों लइ गऊ पेराउ धई। हाँ, पेरावा तब का करबू? कुछ करबू का? का करब का, उहे पूछत हई, त जैसे से जबरदस्ती पेरबू। हाँ, एक बोरिया लइ गया है, सरसों पेरावा है, 50 किलो पेरावा है, उहो बतावत है, तोहसे चोरी से नाहीं लइ गए रहतू, तब का करतू हमार? और भाई, एक दुई बोरिया गोहूँ धोए है, उहो पिसउबे, अब घामे नाहीं है, झुरात है। त हमार छोटकी का करे? जाई अपन पिसावे, पेरावे, ओकरे सहूर होए त लइ जाए चक्की पर। सहूर होए तू आगे, आगे, खाना बनवाई देत ही नाहीं हऊ कि हमार दुलहिन खाना ना बनाई ही, कोमल कोमल हाथ बा है, त कैसे चक्की पे देही जइही? तू मारत हऊ, हमार सोड़ उपार देत हऊ। बता, दुई बोरिया गोहूँ है, त कहत हऊ, चलत है धोऊ, सरसों हमारे बोरिया पेराई लइ गऊ, इहे अलगाव झी डगरा हवै, ओकर हिस्सा पाती नाहीं ना। रहे जाए, जिन रहे, हमसे नाहीं मतलब बा है। ओकर तो तू देखत हऊ। ए दुलहिन छोटकी। का मम्मी? कहत रहे कि तू सरसैया बतावत रहू, एक बोरा पेराए हैं, सही कहत है, एक बोरा पेराए है। तू पेराए हऊ त कमै पेराए हऊ तू ना? हाँ, हम इहो को देखा है, लइका ई संस्कारी बा का, इहो गई है पेराए के लइका। हाँ, मम्मी, हमार तेल बनाई, देखो कितना रचित हमार तेल रहा, 2 किलो तेल ही पेरा बाटे 10 किलो में। इहे बहिनी करत जा, जाबू हम उनका इहो गई रही पेराए से, तोहसे बताए रही, पूछ गई रही। हाँ, बताए से दुलहिनिया। बताए रही। त तोहार धक्का सम्हारी कि ओकर? जैसे तू आपन कहे, उ आपन कहे। हम मम्मी सही रच्चिक पे आए है, झूठ नहीं बोलत है। इनका देखा एक बोरा लग रहन मुँह बना। अब के के कही रहीस बा, के के कही नहीं रहीस बा। हम का करी? हम त कहत है पेराए है, का चोरी से लइ है, का करे है त पेराए है। चलो ठीक बा ना, पेराए हो ना। खटत है, करत है। मम्मी एक बार काम करा, तू सरसों बाँट दे, हमके ज्यादा दो, ज्यादा पेराए हैं। चलो, अब की ज्यादा तू पेराइल हुई दाई, अब एक कह दो अपन तू थोड़े पेरा, 10-15 किलो पेराइल। कैसे पेराई ही? काहे? काहे? काहे ना पेराई? चलो पेरावे, देखा जब है। इहे त हौ, पेराउ ले हौ, जबरदस्ती बतियात हौ। हथवा गोड़ो तोड़ देत है कि नहीं? गए रहे खेतन करे का? हथवा गोड़ा तोड़ खेते में करे जाए चाहे जिन जाए, हिस्सा त हिस्सा है ना। जाए चाहे ना जाए। हाँ? खेते में करबू त भाई पेराउबू, ना करबू त चला रचे रच पेरावे। यहाँ अब गए सरसों के पूरी छान के ना देब तो है खाई के। देखा दुलहिन। हम अपन बनाई लेब, एक काम करा, तू खेत मम्मी बाँट दा, हम अपन अधिया दे देबै, बिल्कुल अधिया। दुलहिन हमारा सोचा, हिस्सा त हिस्सा बा, अब वो कराए या चाहे जिन कराए, भाई भाई हन, हक लेबै करे बराबर। समझू? तो लेही तो लेही, लेकिन जब करऊ चला आगे आगे। अरे तो हउ तोहरी दाई पुरान होए तो हउ आगे आगे करे। अब नाई नोसर बा, अब तो नाई नोसर बा। हाथ गोड़ देखत है उतना कमजोर बा। हाँ, दुलहिन हमार बाहरे अबे नाई निकरतीन। हम चलत है जवन बा है, और सरसों जवन बा है, जब भी पेराऊ, और इतना तोहे कह देत है, लेकिन जब एक बोरिया लेके जाऊ मत। हम लइके जाब, देखी तू कैसे कथा करत हो। हाँ, चला देखा तू लइके चला। हम तोसे कम है का? हाँ, तो चला देखा जवन बा है, हम कुल लइके धई देब, करबू का, ताली भर देब घरे के। चला तो तलिया तोड़ देबै। चला, कई ताली तोड़बू? चार ता, पाँच ताली भर देब। हाँ, तू देखी कितना ताली खरीदत हो, अब तू ताली खरीदत रहबू। चलो मम्मी, ठीक बा, देखत है इनकर, है ना, देखी कितना ताली खरीदत हिन। जे ताली खरीदी, कुल ताली तोड़ब इनकर। चला, ज्यादा पैसा दुनिया में ना तोड़ा ताली। एने तेल हम परेशान हईन। अभी नाई पूछत हन मम्मी, खाऊ पीऊ कि नाई, खाऊ वो कि नाई। हमरा मजा ना अपमान आई बा है। चला, अब उन तो ज्यादा ज्यादा सामान लेत हईन, सरसों एक बोरा लइलिन, ऊपर से कहथिन तोहे दे ना देबै। चला, हमहू कुछ दिमाग लगाउब, आइडिया अब सोचब। हाँ, आइडिया अब एक लगाउब। अब चलती ना, मम्मी कह देबै, ओनहु खियावई, अब हम कुल हमही अकेले खियाई। हिस्सा में तो हमके कमै मिले, उनके ज्यादा मिले। अब चली बूढ़ा के हमही अकेले खियाई अपन हिस्सा में से। चलती कहै ना, चलती बतियाब, हाँ। हम का करे अकेले खियाई। यहाँ के पता जता नाही चलत है। मम्मी हो। का? तब एक बात सोचत रहे हो। का सोचत रहू दुलहिन? कहत रहे, अब दीदी कुछ ज्यादा ज्यादा सामान चाहत बाटे। हाँ, उन्हें चाहत तो है, यही बा है। तो तुहों के, मतलब, तुहूँ के घरे में रहबू, तोहे के खियाए? हमें खियाई, हमके सामानो कम मिलत है। अब दीदी से बोलाए कुर्राई ले। अब हमार छोटकी हमरे में सोच लगाए बा है कि अब ना तो हमहे खियाई, अब भारी पल्लै तो हमही भई। का कहत हो, बोला दुलहिन? उन्हों से बोलावा, उन्हों से कुछ राय विचार लेवाए, और का? हम ही थोड़ी खियाउब तोहे अकेले अब। बड़का, यहाँ वो। चलो ठीक बा, आवे देखा, पूछा। आई गइन पूछे। का हो मम्मी, का बोलाऊ है? बोलावा है कि छोटका कहत हन कि तोहे बेसी बेसी चाहतई बा। आगे आगे कुल तू गोहूँ दुई बोरिया बतावत होवत हौ, कहत हौ बेसी सरसों पेराइल हू 50 किलो। हाँ, लेब त हइये। लेब त हइये ही, त हमार उहे वो कहत हन कि तोहरा कुछ हिस्सा पाती बा, हम अकेले खियाउब, हम ना खियाउब, हमके वो ना खियाई। चला। केथा में हिस्सा पाती? अरे का मम्मी के पेट नाई का, उन्हों के हिस्सा लगाई चाहे? तोहरे पेटो बा का मम्मी? नहीं, पेट नाई मम्मी के। हमरे कहाँ पेट बा, तोहरे माई भर के पेट बा। हम कही तोहरे नाई पेट बा है, तू खात हो का? नाई तो माई भर खात ही। माई भी तो चढ़ू मत। कैसे कहू है कि तोहरे पेट बा, पेट नाही ना? हाँ, तोहरे पेट नाही ना? अब तू जब छोटकी पतोह के लइके माई, हमार माँ, तू हम बाटी है, हम होत महतारे है। जब तोहार छोटकी पतोह के लइके उड़ी हऊ, तो तोहरे पेट रहा होतै, तो हमहू के जवन बा, हमरो इज्जत भाव करतू। तोहर कुल ज्यादा ज्यादा चाहत आता रे, तो मम्मी खियावा था तू एक एक महीना। तो सही लगाई दे। बांध ले ओसरी। हाँ, बांध दे तब। बांध ले ओसरी जवन बा, एक महीना हम खियाऊ, 2 महीना तू खियाऊ। हाँ, तो मम्मी के हिस्सा लगे ना, मम्मी के सामानो चाही हमके। आधे आधे बटे। अब दुनो जनी आपन समझ ले जा। तीन हिस्सा लगे। बोलब ना, हम बैठी है। मम्मी हिस्सा जे ले, उ खियाए मम्मी के। ऐसन करे ना, जिन तुहिन खियाओ, जिन हमहिन खियाई मम्मी के। मम्मी के कहे त अपन अलगे बनवाई खाई। हाँ मम्मी, अपन अलगे बनवा खा, हम ना खियाई सकबे। हमहू ना खियाई सकबे। का फैसला करत हऊ? तो तोहने के संगवा अब हम जहरे खाए परे का लगता? ऐसन करे ना छोटकी। का दीदी? एक कैती हाथ हम ले ले, एक कैती गोड़ हम ले ले, एक कैती तई हाथ ले ले, एक कैती तई गोड़ ले ले। चला, तहार विचार ये तो यही होए अब। अच्छा दीदी, ठीक बा है, मम्मी के शरीर बटी गवा, एक खोरी तो ले लेबो करी हम, लेकिन कब मम्मी तोहरे ओरी जाई और कब मम्मी हमरे ओरी आई ही, ये दिक्कत होता है। हम दिमाग लगावत हई ने, कैसे जइही? हाँ, तू दिमाग लगावत है, दिमाग बहुत तेज चलत है। हमार दिमाग बहुत, हमार दिमाग, माइंड हमार बहुत तेज चलत है। हाँ, दीदी सही कहत है। ऐसन कर ना, चला आरी लइ आई, आरी लिया के और ऐसे आधे पे फाड़ दे, काट दे पूरा, एक कोरी तू ले लो, एक कोरी हम ले लेबै। सही कहत हो, बहुत सही दिमाग लगाऊ। बढ़िया लगाऊ कि नहीं? हाँ, एकदम ठीक दिमाग लगाऊ। हाँ? कुल दिमाग जवन भाई बढ़िया हम लगाए है। चला, चला, चला जाई, चला। लेके आई फट से। अरे बाप रे बाप, एतना हम छोटकी के मानत रहे, जानत रहे। छोटकी हमार बतावा हिस्सा के खातिर हन गइहन आरा लइआई, हमें फारे भी ना, हमरे पेटे खातिर खियावे की हाल बा। भगवान करे केहू के पतोह अइसन न मिले, अइसन पतोह भगवान केहू के न मिले, जइसन हमार अपमान एहन करे चालू कइ देहे हैं दुलहिन हमार न, केहू के अइसन पतोह न मिले भगवान।